गाँव वाले हमार सही कहत रहे, हुआँ से बिहाव न करो, फंस जइहो। और हम नहीं मानेन गाँव वालेन के, रुखसाना क मोहब्बत मा आके फंस गएन, बिहाव कइ लेहेन। इज्जत तो हमार हियाँ तनकियो नहीं है, लेकिन हमहूँ बेशरमन त ना, ससुरार में यहाँ परे हन, का करे अब। ससुरार का आय, या हमार नरक आय, नरक। अब अजीज भैया तुम का करियो, तुम तो गए हो फंस। उठ गया भैया? हाँ, उठ गए न। नींद आई रहा है अच्छी? नींद ना, हमार घंटा आई रहा है अच्छी। खरखट्टे में हमका लेटार देहे रहो या खटिया पे, यहाँ तुम सबका लेटो पलंग पे, यहाँ हमका जमीन में बिछाए देहे रहो, नींद आई। और कितने ही दे मच्छर काटे नहीं, का बताए हम। अरे तो तुम बतइबे ना करो, हम कहीं सुकून से चुप्पे लेट रहे हो तो तुम बतइबे, बताए हो तो यार मच्छरदानी लगवा देते हैं तुमका। तुमका नहीं सोचे के रहा कि दमाद हमार आवा है, खरकट्टे में लेटा है, नहीं पंखा लगा रहा तो मोटीन हमरे खातिर आग मंगाइ देतिउ, जब मोटीन नहीं रहा तो आग मच्छरदानी लगाइ देतिउ। कतने इहदे मच्छर काटिन, तुम तो लगा रहा पंखा, हमका लेटा देहो खरकट्टे में, का बताए ससुरार का है, नरक आय नरक। अरे भैया तुम धूप में काहे बैठे हो, चलो वहाँ छाही में बैठो, चल के उठाओ। हम का छाही में अपने मन से जाके बैठे जाए का? हमसे जब कोई कही तब हम छाही में बैठब, हमार इज्जते न है, हमसे को कही। हम भैया चलो कह रहे हैं, चलो भैया चलो, आओ चलो बैठो चल के छाही में है। का बात भाईजान, का बात है, पेट पकड़े बैठो तुम? अरे भैया का बताए, हमरे लेटरिन लागे बहुत तेज, झाड़े झाड़े जवैया हन। झाड़े जवैया हो? हाँ। तो उधर लेटरिन बनी है, जाओ, मैं कहो जाए कि यहाँ। लेटरिन में तो यह तो बात है, लेटरिन में हमरे झाड़े उतरी नहीं। अच्छा। हाँ, हमका भैया बाहर ले चलो कहूँ। बाहर ले चली? हाँ। यार, अत्ता तो धूप होइ गए और सारा आदमी खेतवा में होई इतनी टाइम। भैया, कुछ जुगाड़ बनाइ लो यार, हमका बाहर ले चलो, हियाँ हमका जुगाड़ बनाई। चलो फिर आओ, तुमका तलवा किनारे लेके चली थी, और का? चलो, चलो, हुएँ ले चलो हमका। हाँ, आओ। झाड़े के जब आए हैं, तब जाए हमका तनिक सुकून मिला है। अरे भाईजान, चश्मा तो यार तुम्हारा बड़ा मस्त है। अब तुम बात हमरे मन की कहे हो आज। आई हीरो लागत, तनी कहीं दिखा दे, तनी। चश्मा हुआँ दिखावे वाली चीज आए? अच्छा, कत्तेक लेहे हो? हैं? कत्तेक लेहे हो? यो चश्मा हमका मिला रहा है बाजार में है 350 का। बहुत बेहतरीन चश्मा हमार है। 350 का? और का? 20-20 रुपया के म्यालम मिलत है, बतावत है 350 का। तो भाईजान हम कहित रहे हाँ। कि चलती हो खेतवा टहलियो तू चल के। खेतवा हुआँ हम जइबे इनके हुआँ। धूप इतनी तेज हो रही, करिया हो जिब तब। ए, हम कहित रहे चलती हो यार, भाभी और ये गाँव की बिटौनी सारी हुआँ है खेतवा ना नहीं है। चलती हो बढ़िया तफरी करते हैं चल के। हाँ, सही बताओ। हाँ। चलो फिर खाते चले। चला जाए। यार दुल्हा भाई तनिक चश्मा दे देती यार, हमहू भौकाल बनाए लेते न। तुम्हरे कहूँ चश्मा अच्छा लागी, हमरे हमका ही लगाए रहा देव। का बताए इनका सबका, 3 दिन से वह दाल आलू खवा रहे हैं, जबान पूरे जायका चला गा है हमरे। का बताए नहीं कि या एक दिन बकरा और या मछरी मंगाए गए हैं, खवाए दे, का हम बताए, ससुरार आज गलते गए, लेकिन का करे, कोई ना कोई दिन तो खवाइबे करी हैं, हमहू रिश्तेदार तनुक अलग म्याल क्या रहने। भैया, कहाँ के ले गए रहो? अरे, यूं का, मनवा कहे लग, "चलो, खेते चले," तो हम खेत लंका, तुम टहले चले गए रहे। अच्छा, अच्छा, नहीं, बढ़िया करे, जानी हवा पानी खाए ले, तनी टहल घूम ले, खेतवा लग बढ़िया है। हाँ। अरे, तो यूं कहे रहे, बजारे चली हो? हाँ, बजारे हम जइबे, बहुत दमाद होइके कहूँ बजारे जावा जाते, यूं बताओ तुम, हम बजार जाने जइबे, इतनी तेज घाम है, करिया हो जइबे तब बजारे चली हो। अरे हम ई के मारे कह रहे रहन, तुम मार गुस्सा रहे हो। हम ई के मारे कह रहे रहन कि चलो बजारे, और तनिक चलते न आए, और चिकन विकन तनिक बनवा लेते न, और तुम अपने सामने बैठ के अपने पसंद के कटवा लेती हो, तो आज बनवावा जात बढ़िया शान की है। हम खालू मना कब करे हन बजारे नहीं जिबे? चलो आओ, हम चल रहे हैं बजारे। तुमहन कह रहो धूप लागल, लाओ हम गाड़ी लाओ, हम चले। नहीं, गाड़ी हम चलेबे जा। अरे भैया, तुम्हरे धूप लाग रही है, तुम पीछे बैठो, चल। अरे तुम करिया हो जियो, हम का करिया हो जिबे, कोई टेंशन नहीं। चलो ठीक है, आओ हम चलो बजारे, हम चलेबे गाड़ी, आओ। चलो बजारे टहलेबे, हम मना कब करे रहन? तुम नहीं माना। नहीं, नहीं, नहीं। फिर तुमहन ले चलो। नहीं, नहीं, हम चलब। अरे भैया, वीडियो अभी खतम नहीं भई। अगर ई वीडियो में तुमका तनको मजा आवा होए, तो वीडियो कमेंट करके जरूर बताओ कि मजा आवा कि नहीं। और भैया, यू बताओ कि ससुरार वाली वीडियो पसंद आए रही तुमका सबका, कि दहेज वाली अच्छी लाग रही वीडियो, कि घर का बंटवारा? घर का बंटवारा वाली वीडियो तुमका पसंद आओ तो वह तन की वीडियो बनाई जाए। कि ख्यातन मारपीट पसंद आवत है, जौन वीडियो तुमका पसंद आवत होए, वो बताओ, वह वीडियो बनी। वह पे बनाई जाए, फिर तुमका सबका जो अच्छी लागे वह बनाई जाए। बतावा करो। और सऊदी वाली अगर पसंद आवे तो सऊदी वाली बनाई जाए। सऊदी वाली, ससुरार वाली पसंद आवे तो बताओ, उमा हमका रोल बहुत बढ़िया मिलत है। कमेंट जरूर करा करो भैया, कमेंट सबके पढ़ी तो सबका जवाब देती है। अगर यूट्यूब पर देख रहे हो तो जरूर भैया कमेंट किया करो सब लोग, ठीक है? सब्सक्राइब कर लो, फॉलो कर लो, जो फेसबुक पे यहाँ देख रहे हो। और यूट्यूब पर देख रहे हो तो यूट्यूब चैनल जरूर सब्सक्राइब कर लो, ठीक है भैया?